जिज्जी नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। ई का भा है जिज्जी, काहे गुस्सान हियो? कोनो बात होइ गए है का? अरे ललका, इनसे ना पूछो, जिंदगी नरक की है ही नरक। जहाँ 10 मनई देख लीहैं, तहाँ नौटंकी जरूर करत हीहैं। अरे अइसन का भा है बड़कनू, अबहीं तक तो ठीक ठाक रही जिज्जी, तो अब का होइ गया है? यनहीं से पूछो महारानी से पहले, पहले ये बतावें तो हम बताइत है। का भा बड़की जिज्जी, अइसन कौन बात होइ गया है दादा, काहे घर दुआर छोड़ के भागी जाए लागी तू? ललका बहिनी, तोहरे विश्वास नाई परी, एतना कचुआई ढारे हैं हम्मे, एतना कचाई गए हन हम कि अब का बताई। जाइत हम कहूँ बूड़ी धसी मरब, लेकिन लौटि के वही घरे नाई जाब अब हम। राम दे बहिनी, ये हमार जीव एकदम पाका कइ ढारे हैं, बहुत कचाई गए हन, तब घर दुआर छोड़ के निकरे हन, जानियो। यार मनई के तमाशा देखावत हो बहिनी कि लियो सभे देखो हंसो, हम बहुत कचाई गए हन, बहुत मजबूर होइ गए हन, तब घर छोड़ के आ हन, जानियो। हम घर छोड़े नहीं एकरे नाते, ना अपने अम्मा हियाँ जाब, ना और केहू हियाँ जाब। हम दुनिया में बूड़ी धसी मरब, लेकिन वही घरे अब नाई जाब जीवन में, जान लेवे का। नाही जिज्जी नाही, ई बहुत गलत बात है। ई कौन बात कही हो तोहरे सबका, हमरे समझ में नाई आवत है। तोहरो आदत बहुत खराब होइ गया है बड़कनू, एका जान लियो। ई कौन तहार तौर तरीका हुए? बड़की जिज्जी हमें बहुत दिन से बतावत ही, लेकिन हम कुछ बोली नाई पाई थे कि एक तो बड़ा चढ़ा हो। जाने में ही ना तो हम कुछ बोली नाई पाई थे कि बड़ा बड़कवा हो। तहार आदत हमें नीक नाई लागत है भाई। और झिनकू भैया कहाँ गए भला? अच्छा, हमार अदतिया तोहे नाई नीक लागत है, इनका अदतिया तोहे नीक लागत है? ई तीसरा बार हुआ, भाग भाग ही पुल पे आवत ही। इतना जीव कच्चा किहे ही है कि का बतावे। उतना बड़ा झिनकुआ है, ओकरे बारे में इन्हें नाई सोचे चाही, ओकर मुँह नाई लागे चाही कि झिनकुआ का सोची हमरे बारे में। ये इतना ये तिरिया चरित्र दिखावत ही। अरे कुछ बतइबो कि तोहरे दोनों जने खाली बस खिस्सवे बुझइबो? ललका, ऐसा है ना, बर्दाश्त के कुछ हद होत ही। जब हम घरे आई थे, रोज के रोज ये गायब रहत ही, पता नाई कहाँ घंटा घंटा, 2-2 घंटा भर गायब रहत ही। गाँव में हेरे इनका पता नाई चलत कहाँ ये गायब रहत ही, रोज के रोज घंटा घंटा, 2-2 घंटा गायब रहत ही। ना कौनो सही बात हमें बतावत ही। जब पूछब कहाँ रही हो, तो हियाँ हुआँ मार दीहैं। ई कौनो आदत हुए इनका, ये उम्र में गायब रहत ही, ये कुल हम नाई कहा चाहत रहन। सुनो सुनो, यहाँ सुनो। हाँ, सुनाओ। जैसे तू अपना हौ, वैसे हमें जानत हो नहीं, लेकिन एक बात यह जान लियो, हम तोहरे जैसन नाई हई। हम कहाँ रही थे, कहाँ नाई रही थे, बतावा नाई चाहत रहन, लेकिन बतावे कि ऐसे परत है कि अगलो भेद खुली जाई और सब जान जइहें गाँव गढ़ी के मनई। यह तो शक रहा हमें तोहरे ऊपर कि तू केहू के साथे रहत हो और ओका बचावा चाहत हो, ओकर नाम नाई बतावा चाहत हो तू। यह तो हम तुमसे पूछेन हमेशा कि तू कहाँ रहत हो, कैसे भेटाए जात हो। ठीक है, आज खुलियो, आज पता चला कि तू केहू बचावे जात हो और तुम्हें केहू को अपनों से ज्यादा मोह लागत है। हाँ, हाँ, हमें अपनहु ज्यादा मोह बाटे, अब मोह रही, इहो जान लियो। सुनो, सुनो बड़कनू, यहाँ रे सुनो, ये ऐसन तो नाई ही, लेकिन ई बताओ, ये कै बजे गायब रहत ही? उहै जब दिन बैठे वाला रहत है, ओकरे पहले ये निकलत ही बहाना मारी के, ठीक है, और दिन बैठे के बाद आवत ही, पूछ लियो इनसे। अच्छा, अच्छा, उहै जब सूरज भगवान अपने माई बाप के कुअर म जात हैं, तब ये लौटत ही। हाँ ललका, सही पकड़ी, वही टाइम ये गायब रहत ही, तब आवत ही ओकरे बाद मा। पूछो तो कुछ बतौती नाई सही बात, कहाँ रहन, कहाँ नाई। अरे अच्छा, तब समझ गयन। तो बड़की जिज्जी तुहैं बताए देत चाहत रहा, बताए देती तो का हो जात बड़की जिज्जी। जाओ हमार जिज्जी, तुहू जस बाटी हो। हे ललका बहिनी, नाई बतायन कि हमार तो कोनो बात नाई है, लेकिन जो तहार बात खुली जाती कि आवत ही बगिया में घंटा घंटा बैठ के पंचायत करत ही, तो तहार बूढ़ी बूढ़ा जिए नाई देते तुहैं। यानी कि ऊपर हमें विश्वास नाई रहा। अगर इन्हें बताए दीजो हम, तो ये कहाँ कहाँ बताए देते, कोनो पता नाई रहा। यही से हम इन्हें बतायन नाई रहा। अक्सर कहत रही चले टाइम कि जिज्जी देखियो कोनो बात केहू से बतायो ना, केहू से चर्चा ना किहो, यही के नाते हम नाई बतावत रहन बहिनी। हमें यनहू के ऊपर विश्वासवा नाई रहा, यही के नाते हम नाई इन्हें बतावत रहन कि यार वहर कहीं है जरूर। तो एकर का मतलब, कहाँ रहत रही तू? ई दोनों जनी अब का बतुआए लागियो? अरे बड़कनू, असल बात तो ई है ना कि हमरे ही सभे आवा जात रहा, वही बगिया में बैठा जात रहा साझे उहै। दुई झोंक बतुआवा जाए ना बड़े जने, तो हम ही बड़की जिज्जी से कही दी कि बड़की जिज्जी देखियो केहू से कहियो ना। नाई तो हमरे बूढ़ा जो जान पइहैं ना, तो हमार घर से निकारी कराई दीहैं। हम कहियो गोबर पाथे के बहाना, कहियो कोहड़ा लौकी तूरे के बहाना, कहियो खेत देखे के बहाना, ऐसे बहाना बनाए चली आवत रहन। हम ही जिज्जी का मिनहा कह दियत रहन कि जिज्जी केहू से बतायू ना, एक नाते नाई बतावत रही जिज्जी बड़कनू, और कोनो बात नाई है। ओहो, बड़ा गलती हुई गा हमसे। ई तो बड़ी नीक ही मोटकी हमारी, एका तो हम बेकार समझत रहन। बताओ, तुहैं बचावे के नाते ई आपन घर दुआर तहस नहस करे के तैयार होई गई रही। इतना झगड़ा कल्ला भय, लेकिन तहार नाव नाई लिहिस, खाली तुहैं जबान दई दिए के नाते कि तहार चर्चा नाई करब। वाह रे भाई, हमरे मोटका भैया, देखत हो यार, हमसे तो बड़ा गलती होई जात रहा बाऊ। हम झूठे सब कहत रहन कि कहूँ गायब रहती, कहूँ गायब रहती, हमसे बहाना बनाई के। आज पोल खुला कि ऐसन कोनो बात नाई रहा। तोहरे सब तो नाई सब कहत हो भैया लोग अपने मेहरारू पे। हाँ, नाई तो भैया लोग कि घर मा कलेश मचा रहा है, जान समझ के तो मेहरारू के ऊपर कुछ बोलो, नहीं हमरे साथ मिस्टेक कर दियो कि कुछ बात रहा है कुछ और दूसर और समझे रहा कुछ दूसर। अच्छा चल यार, घरे चला जाए, सारी गलती होई गई यार, लेकिन तू तो नहीं कुछ बताई रहा। अच्छा ठीक है, लेकिन चलो भाई, भूल चूक गलती होई गई, कोनो बात नहीं। ई बताओ, तू हमरे बारे में ऐसे सोचे कैसे भला? तुहे नाई सोचे के चाही, जाने कि नाही? अरे यार, परिस्थिति ऐसे रहा कि सोच लिहन, गलती होई के कहन तो। अच्छा, आओ चली घरे, अब सबका तमाशा दिखाए कोनो फायदा नहीं है। मम्मी, हिया का करत हो? कुछ नहीं बेटा, हिया चली आए ऐसे कि लाओ तुहे खती जाई कुछ सर सामान ले आई, तो थक गए ना तो थोड़ा ही बैठी गए। नहीं मम्मी, हमें कोनो सामान नहीं चाही, तू चलो घरे। चलो बेटा, चलो हमार लाल, चलो। के। पिछवा तोहरे तहार चाची खड़ी ही, ललका चाची। चाची नमस्ते। खुश रहो बेटा, खुश रहो। पापा चलो गले मम्मी के लेके चलो। चलित ह भइया, चलित ह हो, चलो सभे घरे चला जात है। अच्छा बड़की जिज्जी, चलो चला जाए अब। अब लड़िका आ कहत ह कि चलो मम्मी चलो घरे, चलो चला जाए जिज्जी। अब टाइम पाइब ना तब आइब जरूर, दुई झोंक जरूर बतुआब बड़की जिज्जी। ठीक है ललका बहिनी, चलो चला जाए। अच्छा ठीक है जिज्जी, चलित है, गोड़ धरित है जिज्जी, बड़े जने नमस्ते। खुश रहो ललका बहिनी, खुश रहो। चाची नमस्ते। खुश रहो झिनकू बेटवा, खुश रहो हमार लाल, खुश रहो हमार पुतुआ। ललका जी नमस्ते, नमस्ते। चलो तोहरी ओर से बहुत बड़ा बवाल रहा टलि गए। हमहू टाइम पाइब तब आई जावा करब मजा लिए। देखी तोरे सब दुई झोंक काव करत हिउ।